होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा। होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। अरे केकरे हाथे कनक पिचकारी, कनक पिचकारी, कनक पिचकारी। ओ केकरे हाथे अबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। हे चुलबुला के बप्पा। का बा रे मोटकी? अउ ई कहाँ दुइनो जनी सज धज के निकरी अहा? दुइनो बहिन नैहरे जाती हा का होली खेले? अरे नाही जीजा, नैहरे नाही जात है, हमरे सब जात है बजारे। हाँ, हमरे सब बजारे जात है। मोटकऊ, बजारे का करे जाती हा? कटहर खरीदे? कटहर नाही खरीदे जात है, परसों होली है, हमरे सब जात है सामान लावे, पिचकारी और रंग गुलाल ये सब खरीद के लेके आवा जाए। लावा पैसा दिया, हमरे सब जाई। केस पैसा? पैसा फरत है? जाके वही चौराहा पे अंगूठा लगा के अपने अकाउंट से पैसा निकलवा लियो, और जौन खरीदे के होए खरीद लायो। हम यहाँ पैसा लेके ना बैठा है। हाँ, वैसे हमरी ताईं एक ठी बढ़िया वाली पिचकारी खरीद लाए रे चुलबुला के माई। कहत हई ज्यादा कबोधन ना करा हमसे, अलावा कल पैसा निखारा। हाँ, दिया जीजा पैसा, हमरे सब जाई बजारे, लेट होत बा। अरे सढ़वाइन, हमरे लगे पैसा वैसा नाई ना हो, कुल रुपया खर्चा होइ गए त्योहार के चक्कर में। कहूँ खोआ खरीद के लावा, कहूँ मेवा लेके आवा, कहूँ हेन, कहूँ तेन। तू इधर बजारे जा ससुर, सब रुपया खतम होइ जात। तो का हमरे सब ऐसे मुँहा देखावे जावा जाए बजरिया में? हाँ? पैसा वैसा लेके ना जाब तो का खरीदा जाए? अरे महारानी, जब पैसवा हइये नाई ना हमरे लगा तो कहाँ से दी तैका? ओ जीजा, ये रंगा के तारे लगाए दीस। आहि रे मोरी मैया, अबहीं काल्हि छाँटे रहन कुर्ता, या देखा ये फिर से गंदा कइ दीन। अबहीं 2 रोज बचा बा होली मा, आ तू अबहीं से होली खेले लाग्या। अरे चुलबुला के माई, हम कहूँ होली टोली ना खेले गा रहन, हम तो यहीं बैठा रहन खटियावा पे, और पीछवा से पता नहीं कब वो लुटावन के पतोहिया आए के हमरे रंगवा लगाए गए। अब का करबे करी हम? अच्छा, लुटावन के पतोहिया से होली खेलत हा तू, आए? अरे हम नहीं खेलत रहेन, उहे जबरदस्ती आके लगाए गए। कहिस कि बुरा न मानो होली है, तो हम कहेन लगाए लिया जो होली है तो होली फिर हमहू न छोड़ब तुहका। अब भैया हमहू के मजा आवत रहा हो रंगवा लगवावे में। अच्छा, अब तोहार मजा हम निखारत है नीक के। अरे चुलबुला के माई, ये फागुन चलत बा, हमा केका के रोके? अब तई नईकी सड़िया पहिर के जात है रे बजारे। तो और का करी, तोहरे माई वाली रहे पुरनकी सड़िया पहिर के जाई? का रे मटकी, त पगलाए गए है। अरे ई नई सड़िया अबहीं लाए रहन 5000 के खरीद के, बनारसी साड़ी आए, देखत है होली के माहौल चलत बा। अब तो यह नईकी सड़िया पहिर के जात है रे। अरे नासी होइ जाए, नासी नई सड़िया। और तू हो सढ़वाइन, तू नौका लहंगवा पहिर लियो। तोहरे कहे पे इतना महंगा 15,000 के लखनऊआ लहंगा लाय देहन तुहका। वह नौका लहंगवा पहिर के जाती है तू बजारे। अरे होली के माहौल चलत बा, बाहरे पाए जइहें तो सारे पोत पात के तुहका बांदर बनाए देइहें। जौन नवा नवा पहिर के निकरी है ना, आवत के सब करिया होइ जाए। जा जीजा, तू जस बात करता है। अरे बजारे जात मनई तो नवा पहिर के जात है, का पुरान पहिर के जाए? हाँ, नवा कपड़ा जाए के एक दिन में नास करवाए दिया। आ तोहरे सबका का बा, पैसवा तो हमार लाग बा। अच्छा, अब ज्यादा कानून न बताओ, अब लाओ पैसवा दिया हमरे सबका, हमरे सब जाई। हाँ जीजा, लाओ, लाओ पैसवा दिया, हमरे सब जात है, लेट होए ना है तब पे। अरे पैसा नहीं ना हमरे लगे हो सढ़वाइन, कहाँ से देई? अरे जीजा, झूठ ना बोला, लाओ निखारा, शर्मा ना, लाओ। रह जा, देखत है जेबी में कै रुपया बा। हाँ, ले पकड़ा, 100 रुपया बा। 100 रुपया? अरे, ई 100 रुपया में का होई? मोटका, ये 100 के नोट बची बा हमरे लगे बस, और एक्को रुपया बा ना हमरे जेबी में। ले खो, ले ना जा। अरे दीदी, ले लिया 100 रुपया। हम जीजा के एटीएम ले हई, चला अब निकाल लिया जाए एटीएम से पैसवा। अच्छा लावा, लावा 100 रुपया दे तू। आ चुलबुला के माई, पैसा तनी संभार के खर्चा किहिस, यानी 100 रुपया में से जौन कुछ बचे ले आई, समय दे दिहिस। हाँ, पैसा बड़ी मुश्किल से आवता है शायद। अरे जीजा, 100 रुपया देता है और कहता है कि वही में से बचाए लाया। 100 रुपया में तो हमरे सबके चाट चाउमीन होइ जाए। जा सढ़वाइन, तुहका तो हरदम चाटे चाउमीन का परी रहत। अरे घर में इतना आइटम बना बा, गोझिया बनी बा, गुलगुला बना बा, गुलाब जामुन रखी बा, पापड़ छना बा, ओका नाई खातिउ का? चाउमीन और चाट के चक्कर में पड़ी है। अच्छा लाओ पैसा, हमरे सब जाई। हाँ लिया मोटका लिया, पकड़ती नहीं। हाँ भाई शांति भाई, भैया हमार मेहररुआ जब घरे ना रहत ना तो हमें बड़ा सुकून मिलत भैया, बड़ा सुकून। अरे भैया तोहरे सब का टुकुर टुकुर देखत हा, ये हमार टोपिया। भैया ई टोपी जान लिया फागुन में बहुत काम करत है। हाँ यार, मुड़वा में सारे रंग छोड़ दिए थे, अबीर छोड़ दिए थे, मूड़ पिराए लागत। यही मारा भैया ई टोपी ले है। अभी जौन हमरे गला में रंगा लाग बा भैया ना, ये सब छूट जाए। हाँ, कौनो चिंता नाई ना। एका उपाय हम जानित भैया, बहुत बढ़िया। अच्छा चला तोहरा सबका बताए दे, होली में काम आए। सुनत जा भैया, जब होली खेले निकरत जाए भैया, तो ओसे पहिले पूरे देही भरे में भैया कड़ुआ तेल लगाए लिहा। हाँ, कड़ुआ तेल लगाए रहबा तो रंग वंग सब छूट जाए। अरे कुचुर कुचुर आँखि करइ बाला बाई झउआ, बलमा हो लइयउत्या तेल गमकउआ, बलमा हो लइयउत्या तेल गमकउआ। सारे सुखवा, तै काव करबी रे तेल गमकउआ? अरे भैया, अबहीं तुहिन कुछ बोलत रहा तेल गमकउआ, तो वहाँ हम गावे लागेन। सारे कौआ वाली आवाज में कहूँ पब्लिक में न जाए गाय दिया ना, सारे बहुत जूता खाबा। अरे बनवारी बेटवा, छोड़ा ई सब बात। अरे चला बेटवा, होलिका के तैयारी करा, आज होलिका तो जलावे के बा। हाँ, हाँ, छेदी काका, होलिका तो जलबे करे राजू, हमा कौनो पूछे वाली बात बा? लकड़ी फाटी व्यवस्था करे कि ना भाई? अरे भैया, अपना तो बैठा है यहीं, अब व्यवस्था के करे? अब तू मेन आदमी यहाँ, तू ना रहबा तो कहाँ व्यवस्था होई? जा सारे, के मतलब है कि अबहीं लकड़ी वकड़ी कुछ जुहाया ना तो ना? अबहीं कुछो नाही जुआन बा बनवारी बेटवा, अब तू ना रहबा राजू, कुछो ना होई तोहरे बिना। अरे यार, तोहरे सब तो पूरा मजा किरकिरा कइ दिया बा। चला, अच्छा, चलत हई हम। हाँ, हाँ, चला भैया, चला, चला। चला जा भैया, होलिका फूके। चला जा भैया, होलिका फूके। अरे चला जा भैया, होलिका फूके। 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 आ तेरी के। अरे सारे सुखा, 4 घंटा तो होइगा अपने सबका गोहरावत, केहू देता ना लकड़ी कंडी। भैया, यस काम ना चले जान्या, मांगे से लकड़ी और कंडी ना मिले। अरे सारे, तब कैसे मिले? बिना लकड़ी के सारे कैसे होलिका जले? अरे भैया, चला गउँवा से बहरवा निकरा, वहीं जौन कंडिया अंडिया पाथे रही मेहरारू कुल, वहीं वहाँ से चुराए लावा जाए। हाँ बे सुखवा, ई सही कहत है। हाँ बनवारी बेटवा, सुखवा सही कहत बा जान्या। चला वहीं भिटौर पाथे हैं मेहरारू बड़ा बड़ा, वहीं वहाँ से कंडी वंडी निकाल लावा जाए, वहीं से जलावा जाए बढ़िया होलिका। हाँ, हाँ, सही कहत हा छेदी काका। चला चली वही भिटौरे मा से कंडी वंडी निकाल लावा जाए। अरे हे देखा काका, हे देखा, महन्ना कंडी हियाँ पाथी बा। हाँ तो बे, अबे सुखवा देर ना कर सारे, निखार कंडी हमा से। 10-10, 15-15 कंडी निकाल ले एक भिटौरे मा से। हाँ बेटवा, यहूँ से निकाल लिया, वहरिया चला पच्छू टोलवा, वहू ओरिया बढ़िया बहुत कंडी पाथी बा, वहू निकाल लिया जाए। अरे पच्छू टोला जाया तो हुआँ देखे रहे, वहीं हमार मेहररुआ पाथत कंडिया। ज्यादा ना निकाला जाए जाना, थोड़ी थार निकाल लिया, दो दो कंडी हमरे मा से। हाँ, हाँ, ठीक है बनवारी भैया, ठीक है। अच्छा तो ठीक बा, तब तक तोहरे सब कंडी वंडी के जुगाड़ करा, लकड़ी वकड़ी जुगाड़ करा, और तब तक हम जाई माचिस ले आई, माचिसवा भुलाए गए लावे का। ठीक है बेटवा, जल्दी से जा लेके आवा माचिस। अरे वाह, तोन्हन तो सइगरे बे व्यवस्था कइ दिहा। अउ ई तोन्हन कउनो के भिठौरवे पूरा उठाए लाया है सारे। अरे भैया, अब जलावा होलिकवा, भिठौर उठौर ना देखा। हाँ, जलावत है सारे सुखवा। अरे आज तो तगड़े में होलिका जले। हाँ बेटवा, माचिसवा छुआवा राजू, जले होलिकवा धड़धड़ाए के। हाँ, तो ई लिया। आवा जा भैया होलिका फूंकाय। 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 होली है, होली है भाई, होली है। अरे होलिका बरई भैया, होलिका बरई। होलिया मा भैया होलिका जरई। होलिका जलई भैया, होलिका जलई। होलिया मा भैया होलिका जलई। का भवा रे मटकी तहिका? अरे चुलबुला के पप्पा, गजब होइगा। अरे चुलबुला के पप्पा, बजरिया से आयल हम कहेन खाना वाना बनाए ले। आ चूल्हा बारन कंडिया रही ना, हम कहेन जाई कंडिया लाई। भिठौरा मा से, हम कहेन तो देखत हई कि हमार कंडी ना, भिठौरा पूरा गायब बा आपन। भिठौरा पूरा गायब बा? अरे भिठौरा आपन का होइगा रे? का रे सारे सुखवा, तोन्हन हमार भिठौरा तो ना उठाए लाया? अरे भैया नहीं। आओ ये अपन भिठौरा आए। अरे चुलबुला के माई, हम ना लेने, ये सार सुखवा लाए बा।